लगाई देब। नाही यार, हम देखाउब ना भाई। नहीं, हम देखब। वो मुँह ना खोलिए। नहीं, हम देखब। कैसे जबरदस्ती थोड़ी देख लेबे? अरे, हम ना खोलब मुँह। कैसे बोलत ये तुतरही है का यार? हाँ, हाँ, तुतरा मेहरारू नवा कहत है तो का तो। का बताई ससुरवा, जौन है बुढ़ाई दाम का बनवाई खाए के परत है। अब बूढ़ा त हमरे चली गए हैं, ई तनिक दिन और रुक गए होतिन, त हमका बनवाई खाए के टेंशन न रहत है। साथे गए होतिन ज्यादा ठीक रहन, लेकिन उन्हों छोड़ के हमका चली गइन। यह ना देखिन जौन है कि रुक के जाई साथे बुढ़ऊ के। प्रणाम काका। प्रणाम बेटवा, का हाल है? ठीक है, कैसे बहुत परेशान नजर आवत है? तू जानते है बेटवा, हम बुढ़ाई गया है। हाँ। बुढ़ाई दाम बनवाई खाए में बहुत तकलीफ होत, बूढ़ा हमरे टेंगना होई गए। अच्छा। लड़के बच्चा है नहीं। हाँ, हाँ। हाँ। अच्छा। अब परेशानी समझते हैं का है। मतलब तोका एक मेहरारू चाही? चाही भैया, चाही। अच्छा। कम से कम बनाए खियाए तो। तो कतौ देखे ओखे ना कोनो मेहरारू सेहरारू कैले बियाह यार? कहाँ देखी, बुढ़ाई दाम का के पूछे, केउ बनवे खियाए वाली नौकरानी मिल जात तब हो। अच्छा। हाँ। यार नौकरानी रखबे ना, पैसा तोका ढेर देक पड़े। पैसा के बात ना है बेटवा, कम से कम बुढ़ाई दाम का अटक के मरे के न पड़े, हमरे लड़के बच्चे ना है, खानदानी जौन है रुपये धरे। अच्छा। जवानी से कमाए कमाए बहुत रखे ही। तो अगर रुपये दे फिर हम बनाई खवाई तोका। अरे तू जौन है चार दिन बनौबे किए हुए, पाँच दिन फरार हो गया बे। हाँ, ये सही कहा था यार। हाँ। तो परदेस जाए के पड़े कमाए। हाँ, ता मेरा लड़के आइए तोरे ऊपर दबाव डाले लागे। तोका तरीका बताई? हाँ। अगर कइ लेबे तो बहुत फायदे में रहबे। हाँ, बताओ बेटवा। चोर चौराहा देखत हा? चोर चौराहा के नाम सुने के बाद जौन है ऐसे दिला हमार धक से करता, चुरा ले ये पहले ने। नहीं। हाँ। वो चौराहा के नाम है चोर चौराहा। अच्छा। हुआं जाबे ना, हाँ। तो बहुत सारी लड़की और बहुत सारी मेहरारू हाँ। बिकात हिन। बिकात हिन? तू खरीद लावा, घरे में रखा, हाँ। तोहरो काम चले और खानो पीना का बात करा बेटवा? और का? ई तो हम पहली बार सुनत है, चोर चौराहा में मेहरारू बिकत हिन। अरे बिकत हिन, तोका पता ना इतना दिन से? अरे हमको पता होत हम खरीद लाई, काहे में परेशान है रही। का बहुत पीछे है तू, दुनिया बहुत आगे जा चुकी है। हाँ, दुनिया आगे चली गई है बचवा। तो एक काम करा, तू चला जा चोर चौराहा। हाँ। हुआं तोका चाहे मेहरारू खरीदा, चाहे लड़की खरीदा, और लड़की मिली 16-16 साल का है। का बात करे? हाँ, और औरतों को तोका टनाटन मिला थी। हाँ। और का? तो हमको चोरी उरी करे के पड़े हुआं? नहीं। हाँ। पैसा दिया और खरीदा। पैसा बिक गई है? हाँ, और अगर तेरे पास पैसा ना है, हाँ। तो जाके फुसलाई ला, पटाक भगा ला। ओहो, तब तो ठीक कहा था। हाँ, अगर तोसी ना हो पाए तो बताया फिर हमका। हाँ। हाँ, तो सेट करवाए देबे हम। सेट हमारा करबे, तू जवाना, तू खुदे सेट कर ले। नहीं यार, का हमका ना चाहिए। हाँ। नहीं, हमार तो अबे शादी ब्याह होइंगे, नौजवान लौंडा एकदम है, अबे तो होइंगे शादी ब्याह। ठीक कहा था, लेकिन नौजवान तो ज्यादा भागी, बुढ़ापा के भागे। अरे यार, वो नाम है ओकर चोर चौराहा है यार। अच्छा। और का? वो तुहे जे तोरे मुँह में दांत आ, जेकरे मुँह में दांतो ना रहत ना, वो बियाह कर लेत है। का बात करे बेटवा? और का? जेकरे मुँह में दांत ना रहत, वो बियाह कर लेत है। हाँ। ई हम सपना त ना देखत है, तै चुटकी काटा था। अरे यार, ई तो सही सही कहा था, हम कहे सोवत हो, सपना देखत हो। नहीं यार, जा, चला जा तू। हाँ। ठीक है, वो खरीद लावा, ई बनाए खवाए, आराम से अपन पड़ा रहा, जिंदगी काटा। तब तो ठीक है, एक आध दू ठे चुन्नू उन्नू हुआई लेबै। और का? तब छोड़ के जाबो न करे। हाँ, पैसा पे काम होए। लेकिन एक चीज याद रखे, हम फ्रॉड बहुत होत है। अपन आधार कार्ड, पैन कार्ड सब कुछ लेहे रहा। चला ठीक है, चोर चौराहा के नाम सुने दिल धक से करता है। अच्छे सेट करवा के जाया, एक नंबर कही के मेंटेन बन के। हाँ, चश्मा उश्मा लगाए जाई का? करिए करवाए ले, हाँ। अबे ना, जब बियाह हुआ के लिए करिए करवाए ले है का? हाँ, जब कई के लाओ, जब रहे कुछ दिन तब। हाँ। जब लागे हमका, वो हमसे प्यार करे लाग जे, ओकरे खातिर हम नौजवान बन जाब मेकअप कई के। और का? ऐसे करिया। तू तो करबे करो, हमें कौन दूर रहा यार। हाँ, तो कब जात हलावे? जब कही थे तब चला जाई, बजरिए कब लागे? बजरिए तो आजे आवे, संजग बाजार लागत यह है। का बात करे? हाँ। अच्छा, एक बात बताओ बेटवा। हाँ। अगर हुआं से मेहररुआ हम खरीद के लाऊ, हाँ। तो फरार तो ना होई जाए? नहीं, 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 बिल्कुल नौका आधार कार्ड, पैन कार्ड, सब कुछ देख ले हा। हाँ। हुआं से फरार ना हो, खाली ओकर नाम है चोर। हाँ। फरार ना होत हुआं। हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, एक काम करता, चलता तू ही सेट कराई देता है काठी। हम चली? हाँ। तो चला फिर आवा। हाँ। हम रास्ता में मिलते हैं, फिर चला चला जाए। हाँ, चला ठीक है। एक काम करा, जल्दी चौराहा, तो चौराहे पहुँचा डायरेक्ट। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। तो चली फिर हम। हाँ, चलता ठीक रहा ना। चलते। चला, तू आवा, हाँ, थोड़ी देर चला, हम मिली थी, हैं? हाँ। ये तो बताए दे, चोर चौराहा में मेहरारू बिकत है। जिंदगी में अपने पहली बार सुने चोर चौराहा इंडिया में मेहरारू बिकत है। चली देखी पहले मेहरारू कैसे कैसे आए, पहले सुंदर रहे तबे खरीदब, नहीं तो ना खरीदब। आवा, आवा करेजा आवा, तनी बैठ ले, बैठ के सोहताई ला, हियाँ से हमार घर बहुत दूर है। इतना पैसा कौड़ी वाला रहा, फिर गाड़ी ओड़ी लइके आए होता। ठीक कहा दिया, लेकिन हम बुढ़ाई दा गाड़ी नहीं चलाए पाई ना, एक आध कुला खसक जाए। तो चार चक्का ले आए होता बुक कई के। अरे तो बुक करी कहाँ जाए, तो बुक करे जाए लगा तो पैदल जाए को है, इतनी बड़ी हम कहे ऐसे पैदल चला जाए, पैसों हमारा कुछ बच जाए। चुहुटहा लागत है। चुहुटई कह के तो इतना हम धन दौलत बनाए हैं, अभी नहीं जानतू तू। तो कैसे हमका खरीद लाया? खरीद लाए, पैसो हुई चुहुटई के बचा रहे, तबे खरीद के लाए, नहीं आज हमरे पास न होतू। हमका लेकिन खाना वाना बनवे आवत ना है। खाना पीना बने खरीद के लाए यही तो का। आय? हाँ। दाल चावल बने के देब, बनाई के दाल चावल। जवन बनाई देबू, उही में हम खुश रहब। बुढ़ाई दांत भाग 4-6 साल में गिरिन जाए। सही कहा था। ज्यादा टाइट चीज ओइसो न खाए पाऊ। आम ओम हा तोरे हियाँ? हाँ, ई सब जौन बगिया उगिया देखत हिया, ई सब हमरा आवा है, कानू पेड़ आ, देखा झूरे लदा है, घुम्पा घुम्पा, उहो बाटे। उधर देखत हिया ना, उहो सब फरा है अपने यहाँ, पूरी बगिया, बहुत दूर तक आपन जमीन है। तोरे जैसा बहुत बुढ़वा देखे ही फेंकू, ठीक है? फेंकू ना, घरे चलू तब पता लागे। पता लगा जाए के बाद आम तोरत है तो फिर चार मनई दौड़ाए हमका डंडा लइके। दौड़ाइए काहे का, उनका हम खरीद ले खड़े खड़े। अच्छा। हाँ। हमें नींद आवत है। नींद आवत है? तो एक काम करा, ई राम रे सुस्सू लगी है, सुस्सू कह के आवत है, ठीक है? अबे कितना देर लागे घरा पहुँचत? अबे हियाँ से काफी दूर है, करीब 20 मिनट लागे, तब तक हम सुस्सू करे आई, नहीं पैजामे हो जाए। जा कह के ठीक है? आवा। ठीक है। जा जल्दी आवा। सुस्सू कह के आवत है। जा, जल्दी आया। थूक बहत है, का बताई, दिमाग खराब है। हो गया है। बुढ़ौना कितना देर लगाए आवे में। का बताई, आमो नीच के ना फरा, सब ऊपर ऊपर रहा। भौजी। तू के है? हाँ? तू के है? आई देखा थी एकदम नई नवेली बन के, नई नई बियाह भवा का तो है? नींद आवत है हमरे। नींद आवत है, कहाँ जाबो तू? आय? हाँ। कहाँ जाब, कह बुढ़वा खरीद के लइके आया हमका। अब कहेस घर लेकिन बहुत दूर है अबे। अच्छा, तू चोर चौराहा से आया है का? हाँ, हाँ, हम थक गए ही चलत चलत भैया। का हुआ? नाही भवा कुछ ना। हाँ। हम ही कहत रहे हे। कहा? बुढ़ौना कैसे है? अरे वो व्हाइट व्हाइट सा कपड़ा, काला काला सा है, मोछ ऐसे है अजीब से, ऐसे ऐसे। मोछ एकदम उज्जर उज्जर है का? हाँ, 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 तू पहचाना था का? नहीं पहचाने तो ऐसे पूछा था ही। बुढ़ौना कैसे है वो? अरे वो बुढ़ौना बहुत खराब है। नहीं, पैसा कौड़ी वाला बहुत है। पैसे है। हाँ। तू तो आप ओकरे हाथे बिकी है ना? हाँ। जाए, बहुत कुछ करे, बहुत काम करवाए। हाँ। ठीक है? हाँ। और वो काम करे, ओकरे चक्कर में तो फंस गयो, बहुत बड़ी गलती करू हो। तो का करी भैया, वो सही पैसा तो है ना ओकरे? पैसा का करू, पैसवा लेके? वो तोका देबे न करे एको रुपया, नून रोटी खा के जियत है। बक। हाँ। झूठा है। और का? तोका सबसे बढ़िया बताई भौजी, देखे में तो बहुत नीक सुख लागत या, हाँ। समझदार, पढ़ी लिखी लागत या। हाँ, हाँ। तू चला हमरे हियाँ। हाँ। अबे बुढ़वा घर बहुत दूर है। हाँ। हमार घर ये पास में है। चला आराम से लेटा, सोवा, खा, पिया, मस्त रहा। तोरे घरे अच्छा अच्छा चीज बनत है? सब जवन कहबू उहे बनवाउब हम। अच्छा। और का? चला फिर हम तोहरे घरे चलब, बुढ़वा घरे ना चलब। लेकिन एक शर्त यह है। कवन शर्त है? घरे में बिल्कुल उल्टा सीधा काम ना हो, एकदम ठीक ठाक रहो, जैसे घरे का आदमी रहत है। हाँ, हम ठीक ठाक रहबे, लेकिन जल्दी चला, नहीं बुढ़ौना गा है, ई करेगा है, जल्दी आ जाए। आई जाए? हाँ। चला काम करा। हाँ। बुढ़ौना कौन गवा है? ए, इमुरे गवा है। इमुर गवा? हाँ। चला इधर से निकल, चला घूम के। आओ चली, निकल चली। चला, चला। हैं? इहे बैठा है, गरा है, मेहररुआ के कहाँ चली गए? हैं? आ दूर दूर तक देखाती नहीं है। लागत है चोर चौराहा से लियाइ के आरे खरीद के कौनो चोरी कइके ले चला गए। ई चीज हमका पहिले बताए ना रहन कि हुआँ होशियार रहा हो जौन है कि चोर चौराहा से ले आए के बाद मेहरारू रस्तों में गायब होइ जात है। चली पहिले उनसे मिली बताई जौन है। अब तो माशाल्लाह परेशानी बढ़ती जाती है, पैसो गवा मेहरारू गए। चलत ही घरे, पहले देखी कहूँ हमरे घरे तो ना पहुँच गया, बताए से केहू रास्ता उस्ता। अब बैठे ये घर आपन। ये आपन एक दूसरे का? आपन आटे, ई तो आटे मतलब कि ई जान ला कि खेते में कैसे बनाई नहीं, नहीं, हम ये ना रहम, ज्यादा अरे सुनबो तो। का? ई खेते में ऐसे बनाई, जोन गाँव में जोन बना है, हाँ। तीन मंजिला लगा है, पूरा आगे पूरा शीशा लगा है, मतलब शीशा ऐसे है कि बहरे से अंदर न दिखाए, अंदर से बहरे तुम पूरा साफ दिखाए। चला बस करा, इतना ना फेंका हियाँ हमार गर्मी अरे से। तो का हियाँ इबले रोकी, तनी देर आराम कैला, रेस्ट कैला, ओकरे बाद घरे लिया जल्दी। घरे पीछे घर है ये, तो खेते में बनाए है। आओ चली घरे चली। हाँ रुका, आराम कर ले तनी देर, चलते हैं। अब लेट जा। हाँ। अब लेटा। हम तोरे साथे ना लेटब। अरे तू इधर लेट जा ना। नाही हम ना। काहे? हम अकेले लेटब। अकेले लेटबू, हम कहाँ जाई? तू जा घूमा तब तक। कहाँ जाई घूमे? अच्छा ले फिर तू लेटा, आराम कइला। आराम से, कौनो टेंशन नहीं है, जिलू सियार उआर आवत ना है, नहीं है केहू आए। अगर केहू पूछे त का कहबू? हम इतना खुले हवा में ना रह पाउब। हाँ, खुले हवा में ना रह पाउबू? नहीं। कोठरी में ले चली तोका? हाँ। नीला ड्रम मंगवाई का? दिमाग ना खराब करे, जा। हाँ। तो जहाँ जाए क होए। चला ठीक है, तू बैठा, का कहते, हम आवत है यहाँ घूम के, तब तक तो आराम कर ले, ओकरे बाद फिर घरे लिया के चली, खाना पीना खवाई। हम बुढ़वा के लगे जाते ही। जाती यहाँ? हाँ। जा फिर। हमरे ई जान ले, ई है, ई। हाँ। ओकरे दिहो ना आया है। खुला है पूरा। खुला है घरे में। चला आराम से आराम करे, हम आवत है जाए। ठीक है। हैं? इहू ना आया है। एकला मतलब हमार मेहरारू कौनो चोरा लइ गए। चोर चौराहा जैसे नाम, वैसे काम। ये कसो साला नहीं मिला हुआँ, जौन है बाजारी में कहे, जौन है मिलबे, जौन है चला काका हुआँ मिली थी। पता नहीं कहाँ चला गा। का बा काका? केस बे? हाँ। कहाँ चला गया? कहे चौराहा मिला था, चोर चौराहा मिले नहीं। तब तो भला करे, तू कहोगे देखे रे, हम तो कहा यार पूरा चौराहा ढूंढ के बहाई दिन, पता नहीं कहाँ चला गए। एक मेहरारू खरीद के लाए, जौन है वहीं बैठा है बीचो रास्तों में, हम पेशाब करे चला गए, गायब है ये। अरे यार, ये तो सबसे बड़ी गलती आटे। का भा? का करे मुतासा होई गया। और लग के हम थोड़ी जानत रहे, गायब होई गए, लग के हम कहे तनी साफ करे आई। साफ करे आई यार कि पेशाब करे आई? उहे पेशाब करे आई। अब ओकरे करे बतावा, कै हजार के लेहे रहा? अरे उ लाग रहा 1.5 लाख। बतावा, गए 1.5 लाख पानी में। पानी में डूब गए। यार काका यार, तोका हम बताए रहे सारी बात कि तोका इतना दिमाग होत है कि चोर चौराहा आटे। हाँ। चोर चौराहा पे अगर तू कोनो चीज लावत आ खरीद के, ओका का करे, घरे लाके छोड़ देते यार, घरे ओकरे बाद पेशाब करते यार। तो ई चीज तोका पहले ससुर न बतावे चाही। अरे यार, हमका का बा, तू एकदम बेवकूफ हा। अब नहीं जानत रहे चोर चौराहा से हटे के बाद चोरी हो जाए। ये यार, मारे सब सत्यानाश मार दे। हेरे ना कतो? हेरे, लेकिन देखा ना, हम कहे कहीं जान जो ना तू मिला हो लिया गहो अपने घरे। हम कहाँ मिलब यार? तू कौनी गर है? जौनी कह रहे वही घर है, चोर चौराहा से सीधा रास्ता ना आया है। काली रोडिया से? हाँ, काली डबल वाली। तो हम उधर से आए, कच्ची रोडिया के रास्ता उधर से आए यार, तोका कब से ढूंढत ही साला, परेशान होई गए ढूंढत ढूंढत 4 घंटा से। तबे हमहू सोचत रहे कहाँ चला गया कसवा, देखान नहीं। तो कहे बतावा, चौराहा का मिल करबे? जाए। का करब का, चल अब दूसर मेहरारू खरीदवावा। दूसर खरीदवाई? हाँ। अब रहा दे, नक्षत्र तो खराब चलता, तू 4 दिन रुको, ओकरे बाद खरीद्या। अब नक्षत्र तो ना घर खराब। ही से साथे लिया, चलो तब खरीद्या। चला ठीक है बेटवा, जैसे कहबे वैसे करबे। बताओ, 1.5 लाख हमका दे दिए होते यार। तू हमारे पैसे तारो निगाह है बेटवा। निगाह वाली बात नहीं है यार, तू बताओ, 1.5 लाख रुपये बर्बाद के चला आया यार तू यार। बर्बाद नहीं करे। कैसे रही? अरे एकदम गोर गोर रही, 18 साल के रही। अच्छा? एकदम हैंडसम रही। स्मार्ट लागत रही। हाँ, देखते तो जीभ में पानी आ जात। अरे यार, बतावा, लेकिन इहे यार भाई, तू मजा मारत होता घरे में बढ़िया। बस ये थोड़ा सा गलती कइ दे, चोर चौराहा जैसे चले वैसे हमारे सुसु लाग गए। हाँ। हम कहे बैठी रहा, आवत ही गायब इतने में आए, अरे यार, सुसु लाग रही को तब दबा के रखे के रहा, सारे करबे न करे ना होता, घरे आके करते। इसी तोके पहले बता रहा, चोर चौराहा से डायरेक्ट घरे आते। मारे पूरा मूड खराब कइ दिहा यार काका तू हमार। तहार मूड खराब कइ दे। अरे यार, 1.5 लाख रुपया कमा के चला आया, हम फर्जी में 4 घंटा ढूंढत ही तोका। हम कहे चली लाए होबे, चली खाना ना बनवावत होबे, खाब खानवा। हाँ, हम तो कहे जवन आए, ले आई, हम बनवाई खाए के ना पड़े बुढ़ाई दा। बतावा अब का एक काम करा, जा घरे फिर मिली तोका लिया चली थी। चला ठीक है, बाजार घरे पे। देखे यहाँ। हाँ, घर त आए देखे ही हम। चला, उसे घरे जिन आया। हाँ। वही बहरे से आवाज मारे, हम आई जाबे। ठीक है। ठीक है? हाँ। मैं फोन कइ ले, हाँ। ठीक है, ठीक है, फोन कइ लेबे। चल फिर। हाँ, चला। काहे कहता है कि घरे जिन आया, बाहरे से आवाज देहा जवन है। हैं? एक मेहरारू लागत बहुत खूब सुंदर ही है का? सोचत हो हमरे मेहरारू न पटाई ले। यही बरे बोला, कहता है कि हमरे घरे जिन आया, बाहर से आवाज दे, हम चलाऊ नहीं, फोन कइ दे। एक काम करता ही, जब जाबे करे घरे, ना एका फोन करब, आ ना एका बतौबे करब, आवाज देब कि हाँ, हम आवत है। पहले डायरेक्ट घुस जाब, देख लेब कैसे है। ओकरे बाद जवन है, इनका बताई थी हम। पहले तनिक आराम कइ ली, एक तो ऐसे झटका लगा है ससुर 1.5 लाख के। केतना सेवा पानी करबउब्या? अरे दबावा, दबावा, बहुत नीक लागत है। नीक लागत है, हमका कुछ खरीदबो करबे खाए पिए बिना? अरे रुका, बाजार चली, जौन कहबो तौन खरीदते, और तैक ताकत लगा के दबाओ। अरे केतना ताकत लगाई? रुक जा, ऐसे नहीं, ई वाला गोड़ ज्यादा पिराता है। अरे मेरे भाई रे। हाँ। कितना काम करावता। हमका हमरे उही भेज जात लेके आए ने। क्या चाहती है? हाँ। या अबे हम गोड़े में जो देखो, पता नहीं का काम में जुआई। पैसा दे के आया है, कोनो फ्री थोड़ी आया है। तू देहे पैसा? अरे बुढ़ौना दे है, तोका हम बचाए ही नहीं, बुढ़वा के जंगल फंसी होतू ना, अब तक खटिया तोड़तू घरे में। हमका तो ऐसे कुछ ना लागत बुढ़वा, जब हमका खरीद सकत रहनी तो पैसा दे के हमका ऐश भी करावत। हाँ, ऐश करावत। और का? जा तू मरतू ही ऐश करावत। का होता हमरे साथ, हम खुद ही ना समझ पावत ही। कुछ ना होता है। ए भगवान, माँ हाथ पिराता, मीन the का? अरे पहले गोड़ मीजा। मीजत एक हाथे से तू मीजत रहा का? आइए का काका? हाँ। अरे यार, ये का करे आई गया? तू का कह रहे, आवाज दिया रास्ता पर से। रास्ता पर से देही का, रास्ते में तो है मड़ही आए। हाँ। हम कहे चली मिले आई। भले करया। बतावा। हाँ? हाँ। ये हमरे मौसी के बिटिया ही ना है। तोहरे मौसी बिटिया है यार, हाँ। साड़ी तू है लागत यार, जो मेरा को खरीद के ला रहे हैं। पगला ना का, का मार्केट में के साड़ी है यार? हैं? हैं? नहीं यार, फुलवा उलवा लागत है। नहीं यार। नहीं, चेहरवा देखावा यार। वो चेहरा के दिखौती ना है। हाँ। नजर लाग जात है। का कहता, नजर लग जात है? और का? यार, लेकिन बुढ़ाई के हमका केहू के नजर ना लगाए, तनके कैसे लगाई दे? नहीं यार, हम अब दिखाउब ना भाई। नहीं, हम देखब। वो मुँहे ना खोलिए। नहीं, हम देखब। कैसे जबरदस्ती थोड़ी देख लेबे? अरे, हम ना खोलब मुँह। कैसे बोलत ये तू रही है का यार? हाँ, हाँ, ये तो रात मेहरारू नवा कहत ही तो का तो। अरे भाई, तोर मौसी बिटिया, तई देखावत बिट्टी, अब मुँह ना। हाँ। नहीं हम देखब। नहीं। नहीं हम देखब। अरे, देखा। नहीं हम देखब भाई। अरे, रे, रे। का यार? हाँ। ये तो हमारा मेहररुआ जो खरीद के लाए है, तू मतलब हमारे साथे गद्दारी कइ दे है। गद्दारी का करूँ, कम सुतु के आवत है। अरे, कहाँ जाता है तू? आवत है, आवत है। हमहू चलत ही। नहीं, तू रहा, आवत है। नहीं, हमहू चलती। अरे, नहीं। हम आवत है सुतु कह के। हमहू चलत है। बतावा, काहे कैसे गद्दारी करे है? हम का गद्दारी करे? खुद हमरे साथे चली आई तो हम का करी? तू झूठ काहे बोलता? तू लिया का आया है? नहीं लिया का है काका? हाँ। हाँ, हाँ। मतलब जो ना हमारे पीठ पीछे जो ना तू ही छुरा भोंकता है। नहीं यार काका, हम नहीं लिया के, अपने आप लिया, हम का कसम खाए इनके ना लिया का है? इनकी बुढ़वा भाई मर जाए अगर हम अपने मन से लिया का होई तो। हाँ, तू तो चाहता है ससुर मर जाए, मेरा जो पहले से लाई ले यहाँ। हम कहा थे काका लगे चली जाओ, ऐसा कैसा पैसा वाला है, ऐसा ठीक है, उनके धन दौलत सब है, ऐश करेंगे, हमरे पास तो कुछ ना, हम भिखारी है। कहेन काका कुछ ना देंगे तो का, हम बहुत काम करेंगे तो अच्छा, खेते होते का है। तो का खरीद के ला सके, ऐश ना करा सके। अरे वो देखा भाग गए। ओका जाए, तू चला घरे अब। हम ना जाब। तो हुआँ तोरे बिना कितना परेशान रहे। आओ चला फिर। चला।